हे भैया। हाँ भैया। देखा, यह लड़किया हौ, आपके पसंद होए तो बतावा। दहेज वहेज बढ़िया मिले। लड़किया तो कुछ कम जमाता। कम जमाता? अरे भैया, एक नंबर की लड़की। चल, अब सोचब कि बिना अपने परिवार में बतलाइ लेब। हाँ, हाँ, ठीक बा। बताऊ। सबसे बतिया के तब बताओ, इसे दइहे लइहे खूब। देखा, देब लेब ठीक बा, लेकिन लड़किया जमे चाहे तो हम अपने परिवार में पूछब, अपने भाई से पूछ लेब। ठीक बा। हाँ, तो ठीक, बताऊ। हाँ, ठीक। चलो, ठीक बा, लड़की ठीक बा, लड़की केहू काटे ला ना, बिना कटाऊ न चाहे। अरे, तो ले ले, दिखाई दइहे ना। हाँ, चला, हम दिखाई देब अपने भैया के। हाँ, दिखाई दे, बताइए जैसे। हाँ, ठीक, ठीक, हम बताऊ। ठीक बा। यहाँ आवाज के ता? का भैया? यहाँ बैठे। अरे, एक ही रिश्ता आई बाटे, जौन बा, लड़किया हमें कम जमत बा। हाँ। ओके बिना अब का विचार बा तोहार? तोहरो कुछ समझ ले, विचार ले। भैया, हमार विचार कुछ ना है, जौन कुछ बा आप ही खाते में बा। आपके अगर पसंद आए तबे रिश्ता हाँ किहा, कौनो दबाव, कौनो जबरदस्ती में रिश्ता आप हाँ जिन किहा। काहे से कि आप हमें बिना, हमें पूरा भरोसा बा कि कौनो गलत रिश्ता न देखबे। बात तो सही है। ठीक बा, तोहार सोच अपने जगह ठीक बा, लेकिन हमहू के सोचे के बा, लड़की हमें कुछ कम जमाता। कम जमत भैया तो आप मना कइ दे जाना, बाकी आपके ऊपर बा, आप पसंद करबा तब हम शादी करब, नाहीं त ना करब। हाँ, तो उन्हें हम बताए चुका है, भाभी आई दिन बताए उन्हें कि हम कहा भाई चला हम अपने समझ लेब, लड़किया से बताऊ। ठीक बा भैया, ठीक। तब से फिर क्या, यही के उनके तो भाई नहीं राजू, जब अपने पैर पर खड़ा है तो 50 जने आई ही। सही है। चलो ठीक। हाँ, ओकर टेंशन ना है। अब फुटिया यही हवे, हमें कम जमत रहा, या बिना हम कहा तो वही दिखाई दी रच के। नहीं, ठीक भैया, आपके ना जमत है, तो हमहू ना हाँ, तो बस वही ठीक बा। चलो ठीक बा। हाँ, ठीक। ठीक। 1 hour later. हे भैया, हाँ, जौन आपके भैया बिना रिश्तवा देखा, कहे रहे देखे का, हाँ, हाँ। वो रिश्तवा देखा बाटे। भैया, वो लड़किया तो बहुत सुंदर बाटे, हाँ। लेकिन ओसे बहुत गरीब है, कुछ दे ले ना पइहैं। बाकी तो लड़की बहुत सुंदर बा, पढ़ी लिखी बा। हाँ, तो ठीक बा, लड़की से सब काम नाई चलत भैया, जानत हो, माँ बड़ी समाज बा, भाई हमार एक्के हइयउ बाटे, यहू नाई चले, एक भाई में कमजोरी कइ दी, दूसरे भाई में अथाह खर्चा करी, हम वीआईपी खर्चा करब, तो भाई जब तक कुछ आदमी ले दे न, तो कैसे खर्चा करब? जैसन घोड़ा वैसन चाबुक। बात तो सही है। तो लड़की बहुत सुंदर हो, मानत है, लड़की केहू काटी नाई जात है, लेकिन भाई दामो तो लागे वहाँ। अब गरीब हन तो हम कितना बतावा, कितना खर्चा करब, कितना आगे बढ़ब। अब हमें खर्चो बहुत करे के बा। भाई माँ एक्के भाई में पढ़े लिखे का आदेश बाटे, अब अच्छे पोजीशन खड़ो होइ गया बा, ऐसन बात नाई न कि चल आवारन की नाई घूमत आटे। ए भैया, फिर अपन आप देख लेंगे, फिर और अगर आए तो फिर हाँ, तो ठीक, हम बताओ जैसन होए। ठीक। हाँ, ठीक, ठीक। जय जय सिया राम, जय जय सिया राम। ए चंदन, एक गिलास पानी लियाओ भैया तो। लो। बैठे, बैठे, बैठे। अरे, रिश्ता कइयो ठी आवता, एक जने अबे आए रहन काल। हाँ, हाँ। तो कहत हन, "भैया, बहुत लड़की अच्छी बा, पढ़ी लिखी बा, लेकिन दहेज पानी दे ओई न पइहीं कुछ।" तो हमने कहा, "भाई, बिना लेन देन एक्के भाई हमार बा, तो खर्चा मतलब मैं कराएंगे चौचक।" तो कहत हन, "भैया, अब ओके कैसे करे?" अब बोले के त अड़ोस पड़ोस वाले हन, बहुत चीज बोलत ही। जहाँ सुई न जाए, तहाँ फार मार देही, कहत हन, "तोहार भाई बुढ़ाई जाए, तो तोहे तो कोनो तकलीफ नाई न हमें।" अरे भैया, हमें कोनो तकलीफ ना है, आप बिंदास रहे, आपके जैसे उचित लागे, आप अपने हिसाब से किहा, आप ही हमार गार्जियन, आप ही हमार महतारी बाप है, आपके अलावा आप कह देबा, वैसे होए, आप रच्चो ई जिन हमरे बारे में रच्चो संकोच न किहे, जैसे आप उचित लागे, रिश्ता सही लागे, तो हाँ किहे, नाहीं तो कोनो बात नाहीं है, समझा? आप अपने हिसाब से देखा भैया, जाना, हमें एकर कुली के हमें रच्चो टेंशन नाहीं है। नाहीं तो इतना तो विश्वास हमें बा तोहरे ऊपर, इब ना हम सबसे लड़ जाई थे, तो कहे के मतलब तू संतुष्ट रहे, हमें जब लड़की अच्छी मिले, परिवार अच्छा मिले, तबे हम शादी करब। नहीं, बिल्कुल भैया, बिल्कुल, आप टेंशन जिन ले। अच्छा, हम जात है थोड़ा काम से। हाँ, ठीक है, गिलास धई दे अंदर में। हाँ, हाँ, ठीक भैया, ठीक। 1 hour later. भैया। हाँ भैया। हम जात ही काम पे, देखा तब, हाँ? अच्छा, जा तो हला कुछ खर्चा बर्चा लाई ले, जेबा में डाल ले। अच्छा। गाड़ी घोड़ा के भाड़ा चाहे। ठीक भैया। हाँ, ठीक बा, चला, कायदे से निकला, हाँ, चला। ठीक। हाँ भैया, हाँ, ठीक तो बा, तोहार बतिया हम कुल मानत ही, ठीक बा। हाँ, नाही भाई, ठीक है, ले दे वाली बात अपनी जगह बा, लेकिन लड़की अच्छी बा, ठीक बा। हाँ, नाहीं भैया, हमरे यहाँ नियम बा कि बियाहे के बाद कौनो लड़की सर्विस नाहीं करती। और सर्विस हमरे यहाँ खानदानी आज ना, तीन चार पुश्त से चली आवत है। मतलब हमारे खानदानी के बात कि औरत सर्विस करे न जइहीं। हाँ भैया, सर्विस न करिहीं। हाँ। अरे राम, हेलमेट भुला गए यार। देखे है, देखे, अब भगवान भरोसे बा। रिश्ता तो दू चार ठी अच्छा हुआ है, जहाँ नहियाउ दिहा, कुछ तो जान के नहियाइ दिहा राजू। अब 40 साल उमर होइ गई उनकर, अब बियाह का होए, अब पड़ा रही, कोनो टेंशन ना, दुइ रोटी वो खाए के कहती रही, लड़किया बच्चा है ना, आपन करही धरही सब पड़ा रही। अब टेंशन ना ही, अब 40 साल उमर होइ गई, बियाह जल्दी हो मुश्किल बा। अब का करही बियाह कइके, दूसरे घरे के औरत यही खाली अलगौझिन तो करत ही, भाई भाई के प्रेम ना चल पावो। हाँ, इतना जने आएंगे ना, अब हम बियाह हम करब, छोड़ा जाए के। हैं, छुड़वार है ना, अपन पड़ा रही खाए पिए, पता चला कि दूसरे घर के मेहरारू आए, एक बटे दुई होइ जाए, तो जौन जमीन जायदाद प्रॉपर्टी सब बट जाए, तो मतलब का बा? काहे पड़ा रहा दे? हाँ, छोड़ा फोन, रखा है। हाँ, चला ठीक बा। आई छोड़ा, बहुत जने यहीं जइहीं, जेकर गर्ज होए यहीं जइहीं। अब बियाह में कौन करे की बात है उनका? 40 साल उम्र के थोड़ो बियाह करबे। बतावा भैया, हमरे बारे में सोचत हन, हम तो इनके बारे में का का सोचत रहे। अब ये जौन है, अरे हे भैया, हाँ भैया। तू तो बियहवा ना किहे, मारा अपने भैवा के बुढ़वाए दिहे। बताओ, 40 साल के हो जात हन, उनसे के बियाह करे? मैटर तू सही कहत हो, मौ समझ पे आए। बहुत लड़की आइन, बहुत रिश्तेदार आइन, लेकिन सब हमरे दिमाग में पाथर पड़ा रहा। हम, मतलब, का कही, कुल कैंसिल करत चला गए। लेकिन अब पाथर नाहीं पड़ा रहा, जाना भैया। का कही? आपके ई रहा कि अगर भैवा के बियाहवा होई जाए, तो का कहिया के हिस्सा पाती बटी जाए। हमें तो लागत है लालचे में रहे, तब बियाहवा नाहीं की है। ए भैया, घबराए के कौनो बात ना जाना, हम कुल सुन ले रहे काल, समझे? का कही अब? आप जौन बतलात रहा, हम कुल सुन ले रहे। अरे, आपके मन में अगर ऐसे ही रहा, तो आप अगर हमसे एक दाएं बोल दे होता ना, तो हमें शादी बियाह के कौनो इंटरेस्ट ना रहा भैया। हम पूरी जिंदगी जब तोहरे भरोसे छोड़ दे रहे, हमें कौनो ना रहा। तू एक दाएं खाली खुल के बोल देता ना कि, तो हम खुदे छोड़ दे, हमें शादी बियाह, वैसे हमें शादी बियाह ना करे के है। चंदन, हमार सोच यही रहा कि कायदे से दहेज वहेज मिले, कायदे से रिश्ता मिले, कुछ मिले कायदे से, लेकिन जे ये बस कर, सुना, हम कुल सुन ले आई, कुछ ना चाहत रहा, जौन भाभी कहत हईन, वो बात सही कहत हईन। तोहार मन में जौन तोहरे रहा पाप, ओका हम कुल देख ले, सुन ले, तो ओका ना ही करे के रहा, एक दाएं बोल देता, हम तो कुल तोहरे ऊपर ऐसे ही न्यौछावर कर दे रहे, जौन तू कहता सुनत रहे, तोहरे भरोसे कुल छोड़ दे रहे, तू एक दाएं बोल देता, तो तू कहे, हमें वैसे अब शादी बियाह ना करे के बाटे, जाए दे, छोड़ा। जाए दे भैया, रुके, रुके, गलती तो बहुत होई गई भाई, अब का कही, अब कुछ नाहीं समझ में आवत, अब पछतात हई हम, लेकिन अब का सो करी, अब जे वही हाल बच्चा पछताने गेहूं होए न, गलती तो हमसे बहुत होई गई, अब भाई माफ कइ दे, अब कायदे से नहीं, प्रेम से माफी रहे। आप बड़ा है, माफी जिन मांगे, सुना। नहीं भाई, गलती तो भाई। कौनो बात ना, इन्हें होई गए, होई गए, जौन होई गए, समझे? शादी बियाह बिना हम ना मरा जाते ही ना, हमें शादी बियाह खूब बाटे, समझे? नहीं, हाँ। बस आपस में प्रेम बने के रहा, बस हम यही कहा। अरे हम प्रेम खूब बने के रहा, हम कतौ नहीं जाब। आपो परिवारवा आखिर में का बांटा है, हमरे परिवारवा वो है, समझा? हमें कोनो टेंशन ना, लड़किया बच्चा आपका जैसे से हमार, हमें कोनो ओकर दिक्कत ना है, मिलजुल के रहा जाए, वही। बस भैया चंदन, हाँ। बस हम गलती बहुत किया, लेकिन क्षमा प्रार्थी भगवान से मांगा। गलती आप ना किया, आप बड़ा बड़कवा है, आप जौन किया ठीक किया, चला टेंशन नहीं ला। बस भैया, बस ठीक से रहा, बस। चल।